मेरे भाइयों की है जोड़ी सुआब, मेरे भाइयों की है जोड़ी सुआब, कोई जैसे चंदन तो कोई गुलाब, कोई जैसे चंदन तो कोई गुलाब। यम जी बनल रहे भैया हमार हो, ई मौका बार बार आवे हो। यम जी बनल रहे भैया हमार हो, ई मौका बार बार आवे हो। मेरे दोनों भैया की जोड़ी सुआब, मेरे दोनों भैया की जोड़ी सुआब, कोई जैसे चंदन तो कोई गुलाब, कोई जैसे चंदन तो कोई गुलाब। यम जी बनल रहे भैया हमार हो, ई मौका बार बार आवले। यम जी बनल रहे भैया हमार हो, ई मौका बार बार आवे ना। अरे अम्मा, चंदनवा लगाए दिहू मामा के। लगाए तो हई मोटका, लगाए तो दे हई मोटका ना, का हम भुलाई जाबे? अरे बड़की दीदी, तू भैया के टीका चंदन लगायो, ना पता लगे तू भुलाई जा। अलगवा अलगवा बानियो। का हो भैया के मुड़वा करू महुआ, का कहते चुनरियो ना रखे हो यक्का। अरे दखिनाई, हमरे भैया पगड़ी बान्हा थे तनी बड़ी के, तो चुनरी का रखी? चुनरी ऊ रखा थे जे पगड़ी ओगड़ी नाई बान्हा थे। हाँ दीदी, भले कहो, हमरे भैया वैया पगड़ी ओगड़ी नाई बान्हते भाई, ऑफिस में रहा थे, ते नाते चुनरी हमरे सब धई दे है भैया के मुड़े पे। अरे बड़की दीदी, एक बात नाई जानू, अरे बूढ़ा मामा के मुड़वा पर थरियो धई दे हैं पूजवा वाली। हाँ, और ये फूरे, अरे और का बड़की दीदी? अम्मा जैसी हैं, बतावा, ई नाई कि चुनरी अच्छी लायक ओढ़ाई दिए होती। मामा के मुड़े थरिये गांज दी होतनी गंभीर। आओ करी मोटका ना, तोरा सब ही आपन लैला बैठ गऊ, हमरी खातिर लौबे नाई की, तो देख हमरा भैया के मुड़ जोन है, वैसे रहा तो हम कहे लावा थरिये धई दिए, धरे के चाही कुछ। चल बहिनी, कौनो बात नाई ना, थरिये धई दे, उहे बहुत है हमरी खातिर बुढ़ापा महिया। तबे और का भैया, बड़की दीदी कलौआ लौआ बान्हि दे। अरे सासू अम्मा, तू कलौआ लौआ बान्हि दे, मामा के बान्ही कि नाई बहिनी? बान्हत तो हई बहिनी, अब का करी? अरे समय जवान जिहानी हऊ, हम बूढ़ पुरनिया मने आपन धीरे धीरे बान्हत बान्हत हई। चली जाए अम्मा, भुलाई गई मामा कलौआ बान्हे का, तब बाद में बान्हे बहिनी। अम्मा गजब ही हैं। तू का कहत हियउ मोटका? तू तो हर चीज ये भुलाए भटकी जात हू। अरे अम्मा, हम तो ललकी दखिनाई के मारा बहुत हड़बड़ाई जाइत है, और जनबे का तू हड़बड़ाई जाइत तो हम भुलाई जाइत है। एक मारा हम बहिनी कुल सामान अस्टरा अस्टरा धइल है, तब की हम इनके सबके चक्कर में अपने कुल भुलाई गए रहन। का रे हिया मोटकी, हमका तो बहुत कहती हऊ, अम्मा एका ना भुलाई जाऊ, अम्मा ओका ना भुलाई जाऊ, और तोहरे सब जनी का भुलानी हऊ, तंचा हुआ चेत है? अम्मा, हम तो कुछ नाहीं भुलानी है। हाँ अम्मा, हमरा सब कुछ नाहीं भुलानी है। कलौओ बांध दे है भैया के, और चंदनवो लगाई दे है, और पूजो करवली, और अक्षत और कुमकुम, और देखा नारियल के गोला बढ़िया वाला, और मिश्री, ई तो सबसे ज्यादा जरूरी रहत है। इहो कुल इंतजाम हम कैले है पहले ही से। अम्मा, हमरा सब तो कुछ नाहीं भुलानी है, अब हो सकत तुहिन भुलाए भटकी गए हा। पनिया ला हो भैया का पियावे की खातिर। आहि रे मोरी मैया, जाए अम्मा, तुहू अबहीं के होश धरावती हऊ। हम तो भुलाइन गएन पनिया लावे का। अनना दोनों मिली नाय ला हई, वैसे चली आ हई। जा बूढ़ा, तुमका पहिले नाय बतावे के रहा है। तोहरे सबन तो कहती हऊ कि तोहरे सब कुछ नाय भुलातू भटकतू। हम इन कुल भुलाई थे, हम इन भूल नहीं है। बहिनी, हम पहिले का बताई, हमरे खुदे नाय होश चेत रहा। जब ध्यान हो तो हम तोरे मामा खरती न लइके आए होइत पानी। चल, कौनो बात ना न बहिनी, ला अब से पानी मंगाई ले, मंगाई ले। अरे मोरी मैया, इतना कुल्ले सुधियावत सुधियावत भी नहीं से, तबो बहिनी बिना भुलाए भटके हमार कौनो पूजा पाठ होए नाय सपरत। का करबे करी अपने बुद्धि का हम। पहिले बहिनी ऐसा नाय रहन है, बकुल जब से बहिनी बियाह गवन भय, पता नाय का होई गे हमका। अब बहिनी, हमरे भैया लोग सब आए के बैठा हैं और मिठाई लाए लाए कुल धई ले है, एक बूंद पानी लाई न है। अब बता, हमरे भैया पनिया न पीहे बहिनी? अरे बहिनी, कवन मिठाई मंगाए है हमरी खातिर? अरे बड़ी नीक महकिया बाय। अरे भैया, हम तोहरी खातिर काजू कतरी मंगाए है, हम जानत रहन तुमका बहुत पसंद है। हाँ, तबे तो बहिनी महकते है गम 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 गम। आ सही बात, हमका काजू कतरी बहुत पसंद बाय। ना तो एक पौवा काजू कतरी ला है भैया। हाँ? करे बहिनी, एक पौवा में का होए हमरे? कौने कोने जनाए, और उतना तो गटइये तक हमरे जाए एक पौआ। आ कम से कम मंगौतिन रहे तो 2, 4, 5 किलो मंगाई लिए होते जीजा से। भैया का करी, कहे तो रहन जा 4-5 किलो काजू कतली लेके आवा हमरे भैया ताई। मुला जौन है गए भैया कुल पैसवा को दारू पी ले हैं। तो बहुत मारे गरिया कैसे कैसे एक पौआ लेके आए हैं। काव कहत बहिनी, जीजा दरुइयो पियत हैं? अरे और का भैया, अरे कौनो इल्ली में नाय बाकी बा जवन करत न हुए। उ तो हमरी अस मेहरारू बा कि उनके साथे निभात बा भैया, दूसर के हुआ तो कहिए न का छोड़ छाड़ के भाग गए हुआ तो। ई कहत है बहिनी, ते बड़ी सीधी सादी जैसे रहे वैसे ते बंजारा परिवार पाई गए। का सकत है। तो बहिनी हम तो कहत है छोड़ दे जीजा का और चल तोर दूसर बियाह कइ देई। अरे अभी का कहत है भैया, अब ये उम्मीद में हम जाबे दूसर तीसर करे, जब करे के रहा तब करबे ना किहन, तब तो निबाह लाइन भैया, तो अब कवन बा, अब तो मार गरिया के काम बूत कराई ले थवन से। चल ठीक है बहिनी, तोरेन बस के आहे कि मार गरिया के जीजा से काम कराई लिए थे, तबे तो हमरे सबही खवाए खवाए तोका मोटवाए रहन है कि जस जहाँ परे तस तहाँ निबाह लई जे। अबे और का भैया, अनीबा पागल होए तो कहिए ना मार के हमका घर से निसारी दिहे हुआ थे। मुला हम खुदे दहा पियल हई, हम एक लात धरी तो चिउटी के ना दबाई जाए, नहीं तो। जा बहिनी, तहूँ गजब है। हाँ भैया, फुरे कहा थई। अगर हमार का 24 घंटा भैया हुरपियटिया ना रही ना, तो जान ला कि सारा दिन भैया और सारी रात वो खटिया पर से उठे ना, इतना काहिल मन से अधू है। जान ला हम हुरियाए रही थे कि जा ई टहल करा, जा ऊ टहल करा, तब जान ला कैसो कैसो कांखत पादत उठत है। हाँ बहिनी, जीजा हमरे काहिल तो बहुत हैं, एकत हमहू जानित है। कौनो बात नाई ना, तय उनका राहे पर ला है। अब थोड़े थार सुधरब बाकी बा, और सुधार दे तंची बस होई जाए। भैया, साल 2 साल में और उनका सुधार देब, एकदम बढ़िया पोढ़ बनाई दिया उनका हम। अच्छा बहिनी, ई कुल छोड़, और बताओ, खनवा उनवा काव काव बनाए है? अरे भैया, हम जानी थे तुमका खिरिया बहुत पसंद है। और भैया हाँ, आलू और गोभी टमाटर के बढ़िया सब्जी, और टमाटर का भैया धनिया पत्ता लहसुन कुल डाल के चटनी बढ़िया पीसे है भैया सीली पे। भैया फरा बनाए है उड़द का दाली के। हाँ भैया, भैया दुधिया पिए कुल बनत है ना। और भैया पूरी छाने है, और भैया गोझिया बनाए है। अरे जान ले कि पाँच छह आइटम भैया हम तोहरी खातिर बनाए डाले है। पहले पूजा पाठ कैला चल, तो वही लागे चला परसी खवाई। हाँ बहिनी, इतना कुल ढेर के खाना बनाई है ते, अरे हम पेट भर के खाब आज। तबे हम सुबहिया से आज कुछ खाए ना हई। हम जानत हैं हमार बहिनी कुल बनाए होए हमरी खातिर। तबे और का भैया, हम 3 बजे अनमुना है उठ गए ना, केहू के मुँह नाई देखात रहा है। तबे से भैया भिड़ी है हम खा पिए बनावे में है। का रे बहिनी, पनीर वनीर बनाए है कि नाय? अरे भैया, तोहरे ताई बढ़िया पनीर और मटर पनीर बनाए है भैया तोहरी ताई। उन्हों खाई लिया और घरों खातिर प्रसाद लिहे जाया। भैया दही बरवा तोहरी खातिर बनाए है। आज खूब जमी के खाया भैया पेट भर के। अरे बहिनी, एकरे माने तोका याद रहत है कि हमका ई कुल बहुत पसंद है। तब और का भैया, तोका भैया आलू के पराठवा बहुत पसंद है, तो भैया उहो बनाए दे है। ये बढ़िया ओकरे साथे टमाटर की चटनी पीस दे है। अरे बहिनी, हाली हाली पूजा पाठ खत्म कर और चल खाई, बड़ी जोर भूख लागी है। बस बस भैया, पूजा जान ला खत्म बा। चला जल्दी हाली हाली सब यहाँ से उठी और चला परसी सबहिन बैठ के खा जा। ओहो भैया, गिफ्टवा उफ्टवा ला है हमारी ताई कि नाय? अरे बहिनी, ते गिफ्टे उफ्टे के टेंशन ना ले। देख, तोरी खातिर हम 15-20 ठो साड़ी ला हई। अरे मोरी मैया रे, ई तो कुल जिमी चू साड़ी ला है भैया, और कॉटन सिल्क वाली साड़ी ला है, जौन हमका बहुत पसंद बा। हम जानत रहे हमार भैया अब की हमारी खातिर बहुत बढ़िया गिफ्ट लेके आई हैं। एक मारा जान ला कि भैया तोहरी खातिर खूब बढ़िया बढ़िया खाना बनाए है। अरे बहिनी, अगर तोहरी ताई हम गिफ्ट न लाइत, तो हमरी ताई नीक नीक खाना न बनौती ते। अरे नाही भैया, ऐसन बात नाही ना, चाहे गिफ्टिया लौटे चाहे ना लौटे, मुला हम कुल खबवा तोहरिन पसंद का बनाइत, आना कि ना? अब बहिनी, वो तो हम जानते हैं, अरे हम मजाक करत रहन तोसे। ए बहिनी, देखा तोहरी खातिर हम चार ठो साड़ी ला हई बढ़िया, उ का कहत हैं, कॉटन का, और देखा ये सोने का कंगन ला हई। तोहर बहुत अरमान रहा ना, सोने कंगन तोहरे नाई रहा है, तो हम कहेन अब की अपने बहिनी खातिर हम सोने कंगन लई जाब, चाहे जौन भाव हुए सोना, मुला हम कैसो नाई कैसो तो खरीद के लई जा अपने बहिनी खातिर। तो बहिनी, अब कहूँ आऊ जाऊ, तोहरे गाँव टोला पड़ोस मा कुछ काज काम पड़े तो अपन पहिने ओढ़े रहू एका 24 घंटा, निकाल के बक्सा पेटी में न सिरे जाए लागू, पतोहन ताई बिटियन ताई। अब हाँ, बिटियन उटियन का ना थमाई दियो। हम तोहरी खातिर ला हई, अपने बहिनी खातिर। अब हाँ बहिनी, पैसा रुपया के कौनो परेशानी होए तो हमका तुरंते बताऊ। यानी तुका कौनो तकलीफ देइहे तोहार पतोहिए, तो हमका फट्टे फोन कइके बताऊ, हम लिया लइ चलब, हमरे घरे वहीं रहे ते। वहीं बहिनी वल्ले वल्ले खाओ, तोहार बढ़िया सेवा पाती करिहे तोहार नतुआ सब। अरे नाही भैया, हमार पतोहिया बहुत मान जान करा थी, सेवा सुबीर भैया कुल करा थी उन्होंने। मतलब सुनी तो भाई बहिनी कि तोहार पतोहिया बहुत झगड़ा लड़ाई करा थी। अरे नाही भैया, जहाँ चार बर्तन रहत है, हुआँ खुटुर पुटुर तो लागे रहत है। हाँ, ई बात तो है ये बा बहिनी। भैया सुने हमहू रहन है कि तोहरो पतोहिए नतोहिए कुल भौजी से बहुत बाजा थी, पटकी पटका करे रही एक दिन भौजी सनी। अरे बहिनी ना पूछ, अरे वन्हने के तो एक्को मिनट नाई बैठत, पता नाई कौने घड़ी वन्हने के हम बियह के ला रहेन अपने घरे कि काउ बताई। कौन पतोह आइ गवा बहिनी कि नखुनन चना सबका चबवाई लेती है। पूरे हो भैया। तब का बहिनी, मुला अब ई सब बात कैसे जाई बतावे। ये कहियो बहिनी, यस मेर कुल मिला बाजे लागत ही कि हम तो रिस के मारा ये मन कहा कि उठाई लेई बसेटा और सबका ठोक के धई देई। मुला बहिनी बहुत पर करी था बहिनी, चला जाई थे वहां से, हट जाई थे कि जौने क्रोध ना लागे। चला जाई थे कही के कि जा आपन सब ही मर कट लिया जा, तब वही लागे आउब घर मा। का दिन बहिनी जौन है मुँह फुलौआ करिहे, मार पीट झगड़ा लड़ाई करिहे, और इच्चन बहिनी एक्कौ घंटा नाई बीतत, वह मम्मी बनी जइहें और वह पतोह बनी जइहें। ये एकदम केवल प्रेम से पतोहिए बोल दिए। अरे बहिनी, फूल के तोहार भौजी घुघरी होई जात ही। अरे भैया, अब सास पतोह में ऐसे लागे रहा तो का करबे करे। भैया भौजी को ले आई होता, गेदहरनो को ले आई होता, कहे रहन लड़के गेदहरे सबका लेके आए भौजी भौजी कहे। बहिनी का बताई, ऐसैती टहल इतनी ज्यादा होई गई बा कि तोहार भौजी फुर्सती नाय पौती एक्को मिनट का। का फुर्सत पइहें, बहिर के टहल, भीतर के टहल, खेते बारी, और ऊपर से झीन भरे गेदहरा, कहाँ फुर्सत मिले तोहरे भौजी का? तो बहिनी लबलबाने रहा तो सकता हूँ आवे जाए के खातिर, मुला हुए माई मना कई दियत है, कहिस कहाँ लइके जाबो झीन भरे गेदहरा हुए। बहिनी जो सर्दी वर्दी लाग जाए तो जान ला कि भोगत भोगत जीव चला जाए। हाँ भैया, बतिया त खैर ठीक है कहिस माई। ऐसे कि देखत है भगवान गजर बजर के रहत है, मौसम चेंज होवत बाटे, तो सर्दी जुकाम धइ लेत भैया तो नरक तो होबे करत है, झीन भरे गेदहरा का। ये जान ला कि बड़े बड़े के हिलाई देत बा, तो जान ला जनमतुआ गेदहरा हुए। ओहो भैया, जब भौजी ना आए पाई हैं तो गेदहरने के ले आए होता। ऐसे कि दिवाली चलता है तो स्कूल का छुट्टी भय हुए कुल मिला के। आपन घूम टहल लेते उन्होंने लड़किया हुए बेचारे। बहिनी का बताई तोसे, धाने वाने के पिटाई असाइत होत बाटे। मान ला बहिनी कि पन्नी भरे में केहू के धान बचा नाई ना, सबका पीट दाई के धई उठा घरे में है। हमार वैसे भाई खेते में परा है बहिनी, आधा तो कटा अटा है, पीट पाट जाता है, आधा वैसे ठाड़ है। तो भैया एक तो खेत के ना निमसाया बहिनी। अरे बहिनी, एक दुई खेत आपन निमका आया है और तो कुल वैसे ठाड़ है खेते में है। हाँ, ठीक है भैया, आपन कटाई पिटाई होई जाए तोहरे, तो वही लागे लेके चला आया कुल गेदहरन का है। हाँ, हमार भैंस वैंस बच्चा दिया है, यहाँ इनरी उनरी कुल खाए लेंगे, दूध सूध पी लेंगे बकायदे। इन्हीं का बताई यार, चना बोए का है, मटर बोए का है, आलू बोए का है, लहसुन धनिया कुल बोहिन बैठावे का है भाई बहिनी, फुर्सतिये नाई मिल पावत यह है। ओए बहिनी, तो एक ठी केने में है दूध, और ठी केने में है दही, और ठी केने में है माठा, भर के दे दे, लइ जाके दे दिए बे। फिर कहियो छुट्टी उट्टी होए गेदहरन के तो आपन चला आइए, पी खाई जाइए। चल ठीक है भैया, दे दिए बे। अच्छा लाओ बहिनी, जौन बनाए उनाए हो खियाई पियाई दे, और वही लागे फिर जाई। कहाँ जाबा भैया? अरे का बहिनी, और कहाँ जाब? अब तो हम नाई जाए देब भैया। अब आज रात भर रुका हमरे खिया, और जौन है बिहान आपन सुबेरे नाश्ता पानी बनाई देबे, खाए पी के तो वही लागे जाए, अबर विदाई कर देबे। अरे नाही बहिनी, खेतवा सींचे के परा आ है, मनई कहि के आ है, और मनई केतना कहिए जो हम ना रहबे तो पूरे गांव भर के बहिनी गोहूं ओहूं बोए उठा, सरसों, मटर, चना कुल बोए उठा। हमरे परा आ है बहिनी, पिछड़ गवा है यह साल। बहिनी सींचत है बहिनी वसरी पारी, आज हमार वसरी लाग गया है इतना दिन से अगोरत अगोरत, तो पहुंच जाओ तो सींच पाँच लिया बहिनी, और ना तो फिर परा रही जाए। हमरे भैया के फुर्सत ना रहते, जब भी देखा तब भी ये कहिए। का करी बहिनिया, जनबे करत है, खेती के बारी के टहल मा फुर्सत नाई मिलत एक्को घड़ी के। बहिनी है, कुल आपन बोए बैठाई दे, चना, केराव, सरसों फरसों, आलू वालू, हाँ, लहसुन धनिया कुल, तब वही लागे छुट्टी मिल जाए, तब हमहू तहार भौजी गेदहरे सब का लइके आउब, दुइ चार दिन रहब, तब वही लागे जाब। अच्छा ठीक है भैया। बहिनी हो, आप सबहिन का भैया दूज के बहुत बहुत बधाई। आपन सबका प्यार दुलार आशीर्वाद ऐसे बनाए रहा हमरे सबहिन पे।